अब कौनो काम जिन करा, जाके सोन पापड़ी बेचा कहूँ। और तो कौन काम कहबे करबू करे के, हैं? कौन काम कही तोहका, हैं? बस, आगत होई, हम का बताई। आगत होए, घरे बैठे बैठे रहा। बूढ़ी माई, अब हमसे नाई होत बस रहा। बताओ, का करी हम, रही कि जाई? कहाँ जाबू? हाँ, सही बात बूढ़ी माई, कहाँ जाबू बतावा? मारब जवन पड़ाका उलट जाऊ, जा जा करे हऊ। पड़ाका मारत हम बूढ़ी माई। पड़ाका लइके घूमत है। खत्म तो बा ना खून खून, के लइके आए? कौनो चीज कमी हो पर बताऊ, चाहे हम कमाई चाहे ना कमाई, तोहका कुल चीज लाइ दे रहा, टेंशन ना ले। वो तो देखाता ही बा, जस तू कमात है, लइके आवत है यार रोज। खाली बोल दे हचर हचर, बस होई गया। बूढ़ी माई, बूढ़ी माई के लात जिन लगावा। का बताई? का करी? अरे, जहाँ काम धंधा पावा करा भैया, खेत बारी देखा, घर दुआर देखा, छेड़ी बकरी देखा, जौने लायक जे रहत है, उ करत है। नाही, का करी? के सबके नाई समझ में आवत बूढ़ी माई। निक निक खाए के चाही, आगे परोस दा, खाए लेहन, जाए के सोएन गोड़ फैलाए के, बस यही आवत है। तू का करत? कौन तीर मारत हऊ, आय? कहाँ से तीर के का मारे? नहीं मार दे, घायल होइ जाए। को ये चाहत है? बूढ़ी माई, का तुम्हें बताई? का मैं हेरत है? कुछ न, का हेरे वो में। हम सोचे तू लगवइया है। ना तो कटनी लिहे है। ला बूढ़ी माई, एक मिनट हो। हमारे एकदम जीव भी आई गया बा। अब जीव भी आइन जाए तोहर। देख ला बूढ़ी माई, जय बात कही तैसे दोहराए जात है। इनके लाज शर्म लागत नाई ने। दोहरावे कहाँ छुट्टी पई है। अब तो फंस गई ना बूढ़ी माई। हाँ बूढ़ी माई, अरे, ये एक फंस गया तो का वकी करे के पड़े बेटा, बिना किहे छुट्टी में। बेटा तोरे सब बिटिये बनाए दिए, का बताई। कहत रहे पैसे वैसे कमा ली तब शादी करत जाया। का बिना पैसा के शादी भई है? अरे तो कुल कर्जवा हमइन तो भरत है। कहाँ कमात है, घर ही बाटे, कहाँ कर्जवा भरत है? पूछा, कमात होते तो कर्जा ना होते ने, हैं? इतना दिन से का करत रहे ना, गुल्ली डंडा खेलत रहे जाए के। तब तो हरी मछरी पकड़त रहे, यह बा, वह बा करत रहे। अब नाई समझ में आवत बा। जाए के लेके आवा, हम कुछ ना जानी। का लेके आई? अपने त कहा है, तोका कौनो कमी होए त बताऊ। कहते भर में तोका कमी होए चालू हो गई। कौन कमी होई है? बहुत कुछ कमी बा। कल कल जात बूढ़ी में तब तोका मारी थे ना, मुँहन को मार। देख ला बूढ़ी माई। हम बैठी है मरते। देख ला बूढ़ी माई, ऐसे बोलत है ना। समझाइ दे बूढ़ी माई निक्के। अरे समझाइ जात और कैसे समझाइ जाए, करे करिहे न परिवारदार भा बाटे त ओका कुछ लागे, कपड़ा लत्ता, सेलूर टिकुली और कुछ वैसे होए। ये होई जाए साल भर बूढ़ी माई, नहीं समझ में आवत बा। बिना किहे छुट्टी में। शाबाश, शाबाश। देख तो, अब वही जोर के जहन मजाक करत तोरे सामने रोवत है ना, तोरे जाए के बाद हमें रोवावत ही नहीं है। इतना तगड़ा दिमाग बा है। रोवे रोवावे के नाहीं भैया, गवसे गवसे करत जा, खात जा। साल भर से होइ जात भैया, कुल लगाई थे, सुखाई गवा कुल, कैसे लगाई? कुछ नहीं समझ में आवत इनके। नैहरे जाबो? हैं? किस नैहरे जाई हम? नैहरे जाता या है? हाँ। सही, सही है। शाबाश। दायक नैहरे जाए, खियावा, पहिरावा। जब ई सब नौटंकी करथिन, नैहरे जाथिन, तुरंते ठीक हो जाथिन बूढ़ी माई। जब तू ना कुछ कराए पाइबा, हुआँ जब जाई थे, सब सुई दवाई करा थे, ठीक है अपना बूढ़ी माई? वह बीमारो तो खूब हो तू, जब नैहरे जाए को रचल बीमार हो जाबू। हाँ, तो का करी? हैं? कौनो तो बहाना जाए के मिले बूढ़ी माई कि नहीं? तोहरे सबके जमाना सही रहा बूढ़ी माई, अब आजकल मेहरारू बहुत कलेबाज है। मनसेधू के देख लिए 10 रुपया थैली में बा, ओका कैसे कौनो आइडिया से निकाल ले बस, और कौनो ट्रिक ना है। और बतलाई ले। का और बतिया ले, तू खुदे कुल बतिया ले हो। छेड़े छूटत हई हो। बूढ़ी माई सुने, देख ला का कहत है। सुनत हई बहिनी, सुनत हई। यही हूँ समन में तू बैठी हो। अब कहत हई कि भाई ये गाँव से गाँव से रहत जा, गाँव से गाँव से करत जा, खात जा। अरे कवन इनका हम चाकू कहीं काटत हई? तू का हमका कटबा चाकू ये से? दूधवा पियाए उन्होंने का? पहले हरी सुना बूढ़ी माई, मार वाली। सुनत है दुनो जने वाली। ओनहु कहत है, "भैया, तुम्हार घर के एक लड़की ले आए है, तो जब करबे ना, तो कैसे काम चले? और ओनहु करिहे ना, तो कैसे रहिहे और कहिहे, और कहाँ जइहे?" चार जने पठैया है। हम बुराई इनके ना बतवइये रहे बूढ़ी माई, लेकिन अब हम बतावे के पड़त, मजबूर होइ गई। हाँ। इनका रोज चाउमीन चाट चाही। का भा? हाँ? देखत ना हो बूढ़ी माई, खिया है, गधई होइ गया है। लाला खियावत है रोज हमका। चाउमीन तो मनइन खात है। मनई खातिन, मेहरारू ना खातिन। नाई, मेहरारू के जीव ना है। और बतावा? सब खात है। पूछा कै दिन लाग देहन बूढ़ी माई, पूछ ले रच्छी। कबे रोज एक ठी ले आवे, एक पत्ता ले आवत है। एक पत्ता से पेट भरत, एक पत्ता लाई ना। 20 रुपये के एक पत्ता चाहिए इनका, 10-5 रुपया ला ना चलत ये। अच्छा। तू बताओ बूढ़ी माई, जब खाए पिए के उमर है, खाए पी ने कौ लखत है? हाँ, तो बहिन, कमाऊ के उमर है, कितना काम करत हउआ? तू कमा ना। 10 बजे सोए के उठबू, खाना कै बजे बनबू? दतवा चिगरबा मत जाने रहा, देख। अरे। पहले कितना मोटा रहे बूढ़ी माई, देख हमार गाल ओल बैठ गई। कितना सुबेरे खाना पावत रहे, 10-11 बजे में पूरे गाल साल बैठ गई। आज तो हम देखत हई भैया, खाना भा, चाह सब पिएस, खाएस, तोहर पता है जो कहाँ बाटे। तोहरे आज इतना सुबेरे उठत ही। नहीं, तू बनावत खियावत रहे रोज, चपका बेलना करत रहे। ऐसे ना समझत। ए, बूढ़ी माई का मेहरारू नहीं बतियाए, कहत खाली बस। हैं? तू बैठी हो, कितना बुराई करत है। करा बुराई तोरे कैसे? आगे बुराई करत है। तू ना रहबू त कितना हमको करिहैं। न रही तोहर गटई दबाई देब हम, ना? अब मैं मारा चुप मार के गटई दबावे खातिर आई बाटी। देख ले बूढ़ी माई, तोरे सामने की बात यही। गाँव से, गाँव से रहत जा, करत जा, खात जा। सिर्फ हम कहत हई गटई दबाई थे, ये हमें मरबो करत ही ना, हमरो गटई दबावत ही, तो हम सिर्फ कहत है, ये मारू देथिन हमें बूढ़ी माई। अरे केहू के आगे जिन कहना, बनाई के मेहरारू मारत उनके। एमन कहे वाली कौन बात, बहुत जन के मेहरारू मारत ही। नहीं बूढ़ी माई, तू ही बतावा, हम ऐसन कह सकी थे? हैं? हमारे इतनी बड़ी हिम्मत बा? ये हमका झूठे पूरे कहा था नहीं से। वही दिन हमरे गोड़े मारिन बूढ़ी माई। केथला? डंडा कहीं मारिन, अबहिन तक चिलकते चली थे तो, अब आहिन डायलॉग मारे। अच्छा। चिलकत है? हाँ। हम मारेन का बूढ़ी माई, जात रहन, वही सरिया में बझ गएन है। को तो जूठे आन के लगावे। अब गिरे पड़े तब काहे दूसरे के? ताकत है जैसे लगत लील लेइहैं। का डेरा जाए के हो। भुलाई जाए। बहुत होई गई। जा दे तो पता है तो। का कहा? ए? कुछ ना का तो है हम कहा, तू वो फऊ खुदे। नहीं, कुछ भुनभुनात है और ये मुँह।